कहो ललका दखिनहा, अरे एन्हे चार बिटिनियन के देखो, सकल सूरत कुल बढ़िया है, आँख भगवान देहले नाई है, डील डौर एतना नीक, पहिने ओढ़े एतना बढ़िया है। ए हमार बहिनी, बस्ती जिला में चार बिटिया इहो मेर हई दादा, आज देखा गवा। हे जिज्जी, बेचारिन के बरवो झरा है, लागत है कि बरवा झरा रहा और नाक कान मुँह रहिबे नाई किहा, बाप महतारी भेज दीन सड़की पे खड़े रहो। अरे जरल पड़े बस्ती जिला के मनइन के, हमरे लोग तो अपने बिटियन के ऐसे नाई कर पाइब। हे ललका, तनी बोलाए के देखो बिटिनियन बोलत ही केकर बिटिये होए, अब्बे बतइबे करिहे केकर बिटिये होए केकर नाई। हे बहिनी, बस्ती जिला में केकरे घरे रहत हू तोहरे चार जनी? अरे हे जिज्जी, सोचत ही कि हमरे लोग के बताए दे तो हमरे लोग के महतारी बाप के गरियइहें इनके लोग। हे बहिनी, केकरे घरे रहत हू तोहरे चार जनी? बताओ, बच्चा के एतना बौरान रहे, पक्के पे भेज दिए हैं खड़ा रहे के तोहरे लोग के। हे जिज्जी, बेचारिन बहिर हई हो जिज्जी, तब्बे तो महतारी बाप भेज दिन, सड़की के दुकानी पे खड़ी रहत ही और दुकनिया वाले पहिनाए दिए हैं कि सब नीक नीक देखी तब खरीदिए हो ललका। अरे हाँ बहिनी, सही कहत हो। आँख कान नाक हइये नाई है, बाप महतारी ही भेज दिहिन कि नौकरी करो, पहिन वहिन के देखाओ, सब नीक नीक देखी तो खरीदी, थोड़ा कमाई होई। फुरे कहत ही हो बहिनी। अरे हे जिज्जी, तो इनके भूख प्यास लागत है तो कैसे बतावत होइहें हो? अरे कहाँ है तोहरे लोग, साड़ी सूड़ी चलो खरीदो अंदरवा तोहरे लोग। अरे हई देखो झिनकुआ के बप्पा, इहे चार जनी है, इनके नाक मुँह हइये नाई बा और बहिरियो हई। अरे दादा, स्टैचू हो स्टैचू, ई मनई मानुस नाई हुए। हाँ, जैसे तू कही दियो मेहरारू नाई हुए, अच्छे से देख ले एक दाई। अरे ये ऐसे खड़ियावा है, आर्टिफिशियल आदमी हुए, स्टैचू। चलो अंदर, इहे मेर के साड़ी सूड़ी खरीदे को तो बताओ। तो ये बिकात होइहें हो बाऊ साहब। तब काहे नहीं खरीद के लेके गए सुखे खाती, एक ठू बनावे खाए के होई जाती। अरे उनके हाथ गोड़ थोड़ी है, ऐसे खड़ियावा ही सिर्फ देखे खाती, ऐसे खरीदो, ऐसे मांगो, चलो अंदर। ये असली भाषा तुम्हें समझाई थे, प्लास्टिक के मनई हुए, चलो। ये ललका दखिनहा, ई प्लास्टिक के मेहरारू हुए हो। अच्छा, हम आगे आगे चली थे, तुम लोग पीछे पीछे आओ और साड़ी खरीद लो अपने मन के। अरे ये झिनकुआ बप्पा, केकरे दुकानी पे खरीदबो हो सड़िया? ई हमार एक ठो सहेली रही, बताई कि बस्ती जिला कहीं पक्के पे तुलसियान के दुकान बा, इन्हीं दुकानी पे मिलत है अच्छा अच्छा साड़ी। अरे अब चलबू कि वही मूड़ उठाए के निहरबू वही के? बस्ती जिला के मनई समझिया बौरही है या तोहरे लोग। और वही तुलसियान के बगलिया ऊँट के सागर के दुकान है। अरे ऊँट के सागर नाही, ऊन के सागर। चली आई है बस्ती में शॉपिंग करे, नाक कटावे, वही ठेला ठेली पे लई लेत रही, उ सही रहत रहा। अरे तो का भाई, अक्का दाई तो लिया ही, अक्का दाई तो मिलाला पहिने के, ओमा का होई गए? अच्छा चलो अंदरवा और बजट में लिहू साड़ी। अब्बा यहाँ साड़ी के इतना हरामी है कि अब्बा कहिए आपके ऊपर ये अच्छा लगेगा, आपके ऊपर वो अच्छा लगेगा, जैसा लागत है पैसवा नहीं दिए और फ्री में दिए थे। अब धीरे बोलो भला भाई, अब्बे कूट काट के रख दिए ये बस्ती जिला के मनइया और चीन्हे में ना पइबो। अरे तो बताए दी थे, अब्बे कहिए सारे आप गोरी हैं, आपके ऊपर ये अच्छा लगेगा, वो अच्छा लगेगा, तो हम पहले बताए देती, कह दी हम अपने मन के लिए, तोहरे मन के नाई। हे बाऊ, तब तो इनके दू जनी गोरार ही नहीं, दोनों जनी के सड़िया देखाई हो। हम तनी इनके लोग से सांवर ही तो हमें नाई देखाई का? देह मोरी मैया, जय जनी हूँ, तय जनी कलाकारे हयू। अरे गोरहर मनी करिया मनी का हो, करियो मनी सब जनी देखाई है। कौन जरूरी है उहे के देखावे? हे बड़े जने, तब ऊँट के सागर किहाँ चलो, ये इनके रहे दियो। ए, तोहरे तीनों जनी एक्के मेर हयू लागत बा। देखो, ऊ जाके ना कह दियो ऊँट के सागर, ऊन के सागर हुए, समझियो? और रहू लोग कुल सारे ऐसे कहिए कि अच्छा लागत बा, अच्छा लागत बा। तोहरे लोग के सखी सहेला कह दिए कुआं कूद जा तो कुआं कूद जाइबू। चली आई है बस्ती पक्के पे साड़ी खरीदे, अपने जिले में साड़ी नहीं मिलत है इन्हें। अरे सुखवा सारे के नीक बे बियाह नाई भे, हम तो कई के पछताती, सुखवा खान रनुआ रहित तो। अरे तो ललका दखिनहा का बोलत हो, जौन बोले को है हम्मे बोलो, देखब सुखे के कौन बेटी निक शादी हो जइहे, दुबराई जइहे वही लागे पाई के। हमरे लोग तो सड़िए लेके संतोष कइ लेब, उन तो पूरा पक्का खरीद ली है। अरे साड़ी वाड़ी के नाम याद है कि नाई पूछिहैं कौन सी साड़ी चाहिए, कौन सी साड़ी चाहिए। ये तोहार जिला नाहीं हो कि जौन जौन लागे से गाँज के दइ दिए, जौन वही में से बिछाओ, समझियो? अब पूछिहैं कौन कौन साड़ी के नाम, अब बताई वही। हे जिज्जी, कौन कौन साड़ी के नाम तोहरे सखी बताए रही हो? हम भुलाई गए हो जिज्जी। अरे जा भला भए, जब वन बताए रही तो तीनों जनी तो रही, हम तो सोचन कि तोहरे याद होई, आ तुहू भुलाई गयो। हमरे तो याद है दुइ चार साड़ी के नाव, और नाई। चलो उहे जौन तोहरे याद है, उहे हमहू लइ लेब, का करब? चलो उहे हमहू लइ लेब। हाँ, एक्के मेर लइ लियो, जान पड़ी स्कूली ड्रेस हुए, एक्के मेर लइ लिहे बउरहियो। ये तू तो बहुत बोलत हो भला भए, अब्बे हम लौट जाब। का हो रही है जानत हियो? देखत ही भैया लोग, चला आई है बस्ती साड़ी खरीदे, जैसे लागे तो पहिन के जइहे मॉडर्न। अरे जैसे रहबू वैसे रहबू, कहूँ मॉडर्न नाई बन जाबू। हाँ, हम लोग कान भरो कि लोग अपने मेहरारू खातिर ना खरीदे। आओ। हम तो आज पछतात है यह जिला में। हे जिज्जी, साड़ी के नमवा नाई याद है, झिनकू के बप्पा अबे बोलिहैं तीनों जनी के। हे जिज्जी, जल्दी चला ना, और बोलिहैं कि नाई आई जल्दी। भैया जरा साड़ी दिखाइए। हे दुकानदार, हमरे लोग के बैगवा पर्सवा काहे बाहर मा लइ लीस एक ठो मनई? हाय रे बपई, सड़िया लेत के तुहे पैसवा कैसे देब दादा? अरे उ बैगवा पैसवा जमा होइ गया है, अब्बे चलबो काउंटर पे तब मिली। भैया जरा आप साड़ी दिखाइए इन लोगों को। ये भैया चप्पलवा पहिन के आई, कहीं बोली तो नाहीं, दुकनिया बड़ा साफ देखात है। ये भैया बड़ा पियास लागल है, एक ठो मनई बाहर मा पानी पीस, पैसो के 1 रुपया ले लिस, ऐसनो कहूँ होत है भैया? हाँ हाँ, ऐसा होता है, चार्ज लगता है हर चीज का। अरे आग लगा अइसन जिला बस्ती के, हमरे लोग के यहाँ आवत है भिखारी भिखमंगा, ऐसे चुल्लू भर जग सा पानी पिलाए दीत है, पैसा वैसा नाहीं लीत है हमरे लोग, ठीक है ना? अरे ऐसा मत कहिए कि बस्ती जिले में आग लग जाए। अरे भैया दिखाइए जल्दी से साड़ी इन लोगों को, हम यहाँ से ले जाएं इन लोगों को। अरे ये जीजी, झिनकुआ के बप्पा के बतिया याद रखियो। अब्बे का कही कि तू गोरहर लागत, तोहरे पर सड़िया अच्छा लागी, तनी सतर्क रहियो। अरे का सलाह करती, जल्दी दियो सब जनी चलो। हाँ, कौन कौन सी साड़ी चाहिए आप लोगों को, नाम बताइए। बताओ हो दखिनहा। हे जिज्जी, चार साड़ी के नाव नाई याद है, दुइये साड़ी के नाव याद है। हे भैया, दखिनहा साड़ी के नाम भुलाई गई, कहत रही चार साड़ी के नाम याद है, दुइये याद है इन्हें। ये ललका दखिनहा, बड़ा ही बढ़िया नाम है आप लोगों का। चलिए चलिए, बताइए, जल्दी दिखाएं। बताओ हो दखिनहा, जब तोहरे याद है खाली। झोर झट सियन सिट। क्या क्या क्या? आ कहन तो मनई झोर झट सियन सिट। भैया, आप समझ रहे हैं कौन सी साड़ी का नाम ले रही हैं? आज तो हमारे शॉप पे लेडीज भी नहीं है एक भी, लेकिन इस टाइप की साड़ी का नाम पहली बार सुन रहा हूँ। अरे हिया दखिनहा, कहीं सड़िया के नमवा भुलाए तो नाई गए हो? अरे भवानी माई पड़े जाए, सड़िया के नमवा मोवा नाई भुलान ही, देखाओ जौन कहन है मनई। दुई साड़ी के नाम भुलाई गए तो ऐसे का, दुई ठो तो याद है हम्मा एकदम। जरा एक बार फिर से कह दीजिए, हो सकता है मैं ही कंफ्यूज हूँ। लियो कही तो सुनो, झोर झट सियन सिट। अरे भैया, जरा अपने दिमाग से सोच लीजिए, जरा अपना दिमाग लगा लीजिए। आप तो दुकानदार हैं, आपको पता ही होगा, गेस कर लीजिए थोड़ा। अरे थोड़ा ये गांव देहात से हैं तो थोड़ा नाम वाम उल्टा सीधा याद कर लिए हैं। आप अपना अच्छा लगा लेते दिमाग तो सही रहता थोड़ा। झोर झट सियन सिट, कहीं आप जॉर्जेट और सिंथेटिक्स तो नहीं कह रही हैं? बस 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 बस, सही पकड़ेउ मनई, सही पकड़ेउ, भगवान कसम सही पकड़ेउ, यह सड़िया मनई है। अरे ये भैया, एक साड़ी के नाम हमहू के याद आइगे, जान ले दुई साड़ी के नाम याद आइगे, दखिनहा के एक ठो हम्मे। अरे वह जरल साड़ी, जरल। अरे अभी आप बस्ती में आग लगा रही थी, अब जरल का साड़ी मांग रही, यानी जल गया साड़ी। अरे ई कौन साड़ी के नाम है हो, जरल के साड़ी? अरे चला, बड़े ठिकाने से याद है, एक साड़ी के नाम याद करके तो उहो ना याद हुई। अरे भैया, एक बार फिर से दिमाग लगा लीजिए कि ये जो बताए इनके साड़ी के नहीं भी नाम पर। कहीं जरी की साड़ी तो नहीं कह रही हैं आप? हाँ हाँ, बूझ गयो भैया, बूझ गयो। अरे ये कहो भैया, आप दिमागी हैं तो थोड़ा दिमाग लगा लेते, और मैं होता तो दिमाग ही नहीं लगा पाता। हे मनई, एक ठो साड़ी के नमवा हमरो याद आई, हमहू का है, किचन के फराई वाला साड़ी, किचन के फराई। जान लस चारों सड़िया पुरियाई गए मनई। अब भैया ये किचन की कढ़ाई वाली साड़ी कह रही है, इसमें क्या लोटा, ग्लास, सब कढ़ाई वढ़ाई छपा होगा क्या? इनकी साड़ी का नाम ज्यादा कंफ्यूजन में नहीं डालेगा, ये चिकन की साड़ी का नाम कह रही है, चिकन की साड़ी। बेचारी किचन किचन कर रही हैं। हे मनई, ई ना कहो कि तू गरारे तोहरे पर यह साड़ी अच्छा लगे, हमार जौन मन कही उहे लियब। हम एक नाते पहिले बताइ दीथे, नाहीं तो हमार झिनकुक बप्पा हम्मे रहियम बोली। जैसे झिनकुक बप्पा कहे रहे कि अजी लोग मनई ऐसे होते, सारे सही में वैसे हैं। अरे ये ललका, हे मोटकी के समझाओ तनी, देख बताई दीस कि सारे वारे कहत रही तो मरवाई देई हम्मे। अरे नाही मनई, जिज्जी के सुने में गलती होइ गई। झिनकुक बप्पा कहत रहे कि यहाँ के मनई बड़े प्यारे हैं, बड़ी अच्छी अच्छी साड़ी दिखाते हैं। दिखाओ भैया साड़ी, लेकिन ठगे उगे ना, बजट में रहे। और जब रुपया छड़इहे तो छोड़ दिए, तब अपने गउँवा भर के मेहरारून के ही लेके आए साड़ी खरीदे। ये शोरूम है, यहाँ छुड़ाने वड़ाने का काम नहीं होता। एक बार जो लिखा रहता है वही दे दो और घर जाओ। तब जाओ, बड़ा ठगे हैं यहाँ के कुल। तू है वो बा माई लूट लई जाए, जाई था अपने जिला में खरीदे, रखे रहो आपन। भैया जरा माफी चाहता हूँ मैं इन लोगों की तरफ से, क्या बताएं, पूरा दिमाग खराब हो गया। अरे हमारा भी दिमाग खराब हुआ, ले जाइए आप इन लोगों को। चलो, आ रही हूँ साड़ी खरीदे।